कहो, आज भैया दूज हुए, और तोहरे नैहरवा से नाई आई केउ का? अरे अम्मा, कवन तोहरे बियाह गवन ठना है कि ना आई है तो तोहर बेइज्जती होई जाई। अरे दखिनाही, ई मुड़वा पर काव लइके आयु है? अम्मा, मिठाई हुए, लाए हन, सबके हियाँ बाँटे लइके निकरी हन। आज भैया दूज हुए तो भैया हमरे आए बाटे, बड़ा ढेर लड्डू लाए है, सोचेन अकेले तो खाए ना पाइब, सबके हियाँ बाँटे दी। देखिस रे मोटकी, सबके भाई आए है, एक ठो तोहरे भाई है जौन नाही आवत है, और तौने पर तू हम्मे पढ़ावत है यू। अब उन्हें खरती हम बियाह गवन ठान भागवत बैठाइब तब वो अइहैं। देखो अम्मा, हम अपने भैया के अकेले बहिन नाई हैं कि कौनो हमरे का देखे का है, और पाँच जनी हैं, उन्हों सब जनी खिया जाए आवे का रहत है, और हमरे हियाँ आवे तो उन्हन सबके खिया कैसे न जाए। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का भई रे ललकी, का गोहार लगाई हू? तोहरे देखात नाही समनवे हयन? अरे जिज्जी, गुस्सा ना, मिठाई लेके आए हैं तुम्हें खरती। केस मिठाई हुए हो ललका, तोहरा उ भैया आहे का? अरे जिज्जी, तू तो बड़ी अंतर्यामी है, तू कैसे जानू कि हमरे भैया आए हैं? हम तो बतइबो नाई किहन। इहे दखिनाही खड़ी है मिठाई लइके, तो तुहू मिठाइया लाए है, तो हम सोचेन कि तोहरहू भैया आए हैं, तब आए हुए बाँटे। हाँ हमारी जिज्जी, हमारो भैया आए हैं और बहुत मिठाई लाए हैं, कम से कम 20-25 किलो। तो सोचेन आओ सबके हियाँ बाँट दी, अकेले थोड़ो खाए पाइब, ज्यादा गेदहरो नाई है सैतिया घरा। काहे बहिनी, तोहार लड़कवे कहाँ गए? अरे हमारे जिज्जी, वो कुल भैया के साथे ननियौरे चला गए। अरे तो अपने दोनों परानी खाए डरते हो। अरे जाओ जिज्जी, अपना खाए का होई, बाँट दिए तो और चार मनई खाए ले, हम उतर चला जाई। अरे दुलहिन जेकरे आए है ते बाँट दी, हमरो एक ठो नात है लोले लाल, वही बेईमनवा कब्बो मुँह नाई देखावत है। हे अम्मा, ज्यादे तो बोलो ना, हमार भैया सत्यार नाही है इनके लोग के भाईवन खाते। का नाव है, कामे रहत है हरदम, रोजे नताई करे, उनके लगे इतना टाइम नाही बाटे। बड़की जिज्जी, तू बहुते गलत बोलत हू। हमरे भैया लोग का रोजे आवत है, लेकिन जहाँ इज्जत बेइज्जत के बात हुअत है, वहाँ पहुँच जात है। अब तोहरे भैया निहायत नाही कि आपन मुँह चरुआए रहे चार पैसा लावे खरती। सही बात बोले भैया, सबके चुन्ना लागत है। और हमरे भैया लोग बिजनेसमैन है, बिजनेसमैन, दूध बेचत है। अरे हे बड़की अम्मा, चलो देखो, अपने पुरनके घरा पर केउ आए है। के हुए कल्लू? चिन्हते नाई है। हम चीन्हित नाही बड़की अम्मा, लेकिन चाहे जे हुए, बड़ा सामान लइके आए है, तुही का पूछत है। हे भतार काटो मोटकनो, जाओ जाए के देखो के हुए। जाइत है, देखित है अम्मा। अरे ये हमारा बपई, तू केतना दिना के बाद आयो रे बपई। सच बात पूछती हूँ, बताओ ना बाबूजी, छुपाओ ना बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? पैदा हुई घर में मैं, मातम सा छा गया, मातम सा छा गया। पापा तेरे खुश हैं, मुझे माँ ने बताया था, ले ले के नाम प्यार जताते थे मुझे पर। आते थे कहीं से भी बुलाते थे मुझी को, मैं हूँ नहीं तो किसको बुलाते हो बापूजी, मैं हूँ नहीं तो किसको बुलाते हो बापूजी, क्या याद मेरी आती नहीं? सच बात पूछती हूँ, बताओ न बाबूजी, छुपाओ न बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? ना रोओ हमार मोटकी बिटियावा, ना रोओ। केउ कुछ कहे हुए तो बताओ, तेकर बताई आज अब्बे हम। अरे हे हमारे बप्पा, तुहका देख के रोवैया लागत है रे बप्पा। ना रोओ हमारे बच्ची, अब हम आई गयन है, तो अब ना रोओ हमारे बहिनी। दीदी बताओ, केउ कुछ कहे हुए तो हमें बताओ, तब्बे ते रोवत है। अरे दादा, हम ही बोलत रहेन, कहूँ हमरे नौवा नाई ले लिए मोटकनी। अब हमारी है मन कहत है कि बुढ़ंचा कई कुल करतूत बताए दी, लेकिन आज तीज त्योहार हुए, काव बवाल कराई घर मा। नाही हमार बप्पा, केहू कुछ नाही कहिस है। तुहें इतना दिन बाद देखेन तो हमरे रोवाई लागी गए। ये हमार मोटकी बिटिया, कौनो बात हुए तो बताए दे हम्मे। हम इनके लोग के गोड़ पूजे हन, मुड़ नाही पूजे हन, मुड़वे काटब एक एक जनी के आज। हे बहिनी, अब कुछ न बोला जाए दादा, जिज्जी के दादा तो बड़ा खतरनाक देखात है हो। अरे बप्पा, तू टेंशन न लियो, ये सब हमही से डरात हैं तो हम्मे काव कहिहैं। दुलहिन, लई चलो अपने भैया का, खवाओ पियाओ, यहीं बैठाए रहबो, खड़ियाए रहबो यही रस्तवे मा। वाह रे बूढ़ा, आज हम दुलहिन होई गयन, नाहीं तो भैंसिया, मोटकनी, गदहिया रहत रहेन। नाही जिज्जी, तुहे जवन करे का है तवन यहीं कइ लियो, हमहू का जाए का है अपने नैहरे। ठीक है जिज्जी, हमरे लोग जाइत है, अब हमरे लोग के संतिया ना मिठइया ही रखे रहो। अब हाँ बड़की अम्मा, हमहू जाइत बाटे, अब हमरे संती मिठाई रखे रहे, 2 किलो खाब, 2 किलो संझा के हमरे संती दे दिहू, हमरे फुलगेनवा संती दे दिहू। तब जिज्जी, आज तो तू भूखी होबो। हाँ भौजी, आज हम अपने भैया लोग खरती भूखी हयन। हमहू भूखी रहबे रहन, लेकिन तू ही नाही रहाई दिहो सलोनी के पापा। तू ना भूखी रह पइबो, आधा आधा घंटा पर तुहे चाय चाही, नमकीन बिस्कुट चाही, तू ना रह पइबो भूखी। मने जब तोहार दीदी थरिया भर खात ही और भूखी रह जात ही, तो हम ना रह पाइबो। अच्छा, अब चुप रहो सलोनी के माई, जान लियो। अच्छा भैया, भौजी का बोले दियो, हमार आदतिया जानत ही वे, तो वही से उनके मुँह से निकल गए बाटे। ये वहाँ चिढ़े वाली बात नाही है। अब का करी बहिनी लोग, हमरे घरे आई ही हमरे भौजी, नाई कहूँ जो नैहरे में होती ना, तो आज इन्हें भैया से कहि के कुटवाई दीत। अच्छा बच्ची, हेलो सड़िया और गिफ्टिया आपन ले दियो, अब हमरे लोग जाइत है, हमें नैहरो जाए का है। ठीक है, जाओ भैया, नाई तो देर होइ जाई, अब का नाम है, रात वात होइ जाई। ठीक है दीदी, आयु कहियो घूम उम जायु। यन्हे कहे का तो नाही रहा, पहुँच जइहें झोरा बोरा उठाए के दादा ये। ठीक है भौजी, आइब जरूर। अम्मो से बहुत दिन होइ गए भेटाने नाई, बीमार रहत ही सुनन है। और हमार भैया दूज वाला वीडियो जो पसंद आए होई बहिनी भैया लोग, तो वीडियो का एक लाइक कइ दिहो और फिर प्यारा सा कमेंट कइ दिहो, और जो चैनल का सब्सक्राइब ना किए हो तो तुरंत चैनल का सब्सक्राइब कइ दिहो। पूरा वीडियो देखे खातिर आपका बहुत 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 धन्यवाद।